जब से तोहका देखे समझ ले कि रात की हम सोइ नहीं पाए। कै बजे करत फोनवा? चाहे जय बजे करत तू। ये समझ ले, आज तो हमारे बीसों ना दिए भाई। तो कैसे आवे चाहिए भैंसियन के लोटत की? सब्र का फल मीठा होता है। अरे हमका मीठा नहीं खाए का, हमका जरता ही खाए का है। चला ना हम लोटा म डूब के मर जाबे। अरे मरा जिन तू, तू मर जाबे त कैसे हम रहबे? अरे अब का बताई, हमसे रहाई से नहीं होती है। अच्छा रोवा जिन। नहीं, हम रोवत नहीं है, बतावत है। कमलेशवा के सढ़ुआइन का तू लट्टू कइ लेहा। ए बारी जब पहिल बार घरे दुआरे ना, त हमका ऐसे ताबा लग नाहीं पीटे रहा बचई। अब हम बताओ कमलेशवा से। तोरे की सढ़ुआइन तो है आए बा का? का जीजा, कौन बात तू करता? हम खेते में गए रहे घूमे की हुआ, देखा झूठे हम तोहका लतियाई कि इनका लतियाई? तू ही नहीं लतियाई दा। ता लग भाग जाई। के का? यही सढ़ुआइनिया तोहरे। मार दे गोली तोहका हम। समझे भैया? ई तो मारी कमलेश्वर तो आज खेतिए बर्बाद कर जाई। आज बिना मारे छोड़ब ना, एका जान ले। सही कहा था, तबे हम सोची यार, पूरा हमारा खेतवा कैसे नाश हो जाता। नाश हो जाता, ओकर सारे बगैर मारे छोड़े दी ना। नहीं, नहीं यार, तू टेंशन न ले। हाँ, समझे भैया? आज एका बगैर मारे जो होता छोड़े दी। टेंशन न ले, एको पैसा नहीं रियायत करे का हवा। पूरी खेतिए बर्बाद कर देता है तो है। समझे विकास भैया? ये तू एक काम कर। 5 बिस्सा खेती ना भय है, तू ना होते तो आज का कई डौतेन। यार भैया, एक काम है। का? तुझे ओकर ना हो, चलते हम तई के यार। नहीं। तू करे आई थे यार। नहीं, तू साथे चला, बताई, साथे चला, साथे चला तू। अरे यार, हमें लाज नहीं ना यार। नहीं, तू साथे चला। समझे भैया विकास? आज एको आज ओका बगैर मारे छोड़े जिन। चल बच्चों, यूं लिया चल। हाँ, चल, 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 चल। आज बगैर मारे छोड़े जिन ओका। कमलेशवा, ए कमलेशवा, ए कमलेशवा, तू कहाँ खसकत गया? कहाँ अरे यार, तनिक लगी रही ना यार। अरे भाई, कहाँ की करे? कमलेशवा, कहाँ गए कमलेश भैया? अबे तक तो बहुत चिल्लात रहा, तू के है या? जीजा ना आई है, बे जा। कमलेश के सढ़ुआइन हू तू? का लागत है तोका हम? जब बोलते ही जीजा ना आई है, समझ जनक सढ़ुआइन ही हम उनकर। पहले कभो नहीं देखे तोका हम। तो का ऊपरा चढ़ावत है हमरे? अरे ऊपरा नहीं चढ़ावत है भैया। बताए देब जहीं मिल नहीं जो है, ठीक है? बोल देब पता नहीं के आए रहना। अरे जीजा नहीं आत का बतलाऊ नहीं सकित? नहीं हम बतियाब ना, जा, जा तू सब हियाँ से। तू का झाँकत है? अरे हम झाँकत नहीं है भैया, हम देखत है तनी कि आऊ का। देखे वाली चीज ही है हमेशा। आँखी मूंद लेई। हमें जीजा नहीं है, यहाँ जा तू। तू का झाँकत है हमका? अरे हम झाँकत नहीं है। झाँकत है? दूसरे का मानत। देखा झगड़ा जिन अरे यार, देखी ना यार, देखे वाली चीज या देखी ना, आँखी मूंद। कहाँ गएन? हमका नहीं पता, मैं जीजा कहाँ कहाँ जा, ही तुम भेज देब हम, जा। का? सढ़ुआइन या, सढ़ुआइन या। अरे सढ़ुआइन या तो हमरे ऊपर काहे जलन उतारत हा यार? दोनों जने ठोक के बहाए देत, हम कोनो तबला है बजावत हा दोनों जने पारी पारी यार। भाई जैसे देखत रहा पटावे चलते हैं। पटा ले, पटा ले, पटा ले। अरे का ऐसे ऐसे करती है? तू काहे हमरे लगा आवत है? कहाँ गए? हमका नहीं पता, कहूँ कहाँ यहीं मिल नहीं आई, ठीक है? ए बचवा। ऐसा है का भेज दे। हाँ, जा, जा। कहा तई, जीजा तोरे यहीं बता दूँ, सेठ हैं, आ रहे हैं, ठीक है? हमरे पास 52 बीघा खेती है, बोलेरो है, ट्रैक्टर है, सब कुछ है। तोहरे पास है, काहे हमका सुनावत है? अरे बतावत ही। चला ठीक बा, यहीं जीजा से बोल देबे, कह देब जा कौनो सेठ आ रहे हैं, बानर के साथ। जा यहाँ से। का भैया विकास? बोला। ई नरम कली देख के तू एकदम ई कैसे बूझ गया? हुआ तो बड़ा ताव करे रहे कि हम डंडा लेहे चलते उचारी लेहे कमलेशवा का। आया उचारे? तू है पागल। हाँ। देखा ता कितना दिन से बियाह नहीं होता, इतने पड़ा ही। ऐसे चीज खाती 5 बिस्सा का 5 बीघा चरी जावे तबो हम माफ कर दी। अरे तो यार तोहार चरी जावे का है, हमका ठोक जावत है यार तबला बजाए बजाए के यार। अब बतावा तू, हाँ यार, ठोकत हमका, हाँ यार, बतावा। तो हाँ, चाले वैसे है, पहले घर में पता कर ले चाही का कंडीशन है, का नहीं, तब बतावे चाही। अब खैर, बताया देर से सही, लेकिन दुरुस्त बताया है, एकदम सही जगह पहुँचाया यार, टेंशन न लिया। चला फिर, चला। पार्टी करब तोका हम। चला ठीक है, पार्टी करब भैया। ये कमलेश के सड़ुआइनिया यार, अकेले में जात गया, चली पटाई। काफी देर से पीछे पीछे लगा है, बताओ, इतनी दूरी चला आए हम, पीछे मुड़ के देखती हूँ नहीं, यहाँ के पीछे लगा है। हम तो चल लगे पीछे नाही देखी, ठीक है। अरे कम से कम इतनी दूरी चली आओ, एक आध बार तो देखे चाहिए, खटर पुटर पीछे होता है। अच्छा, तू सही कहा था एकदम। और कहाँ हैं जीजा तोहरे, भेजते रही हो? अरे भूल गए यार। काहे भूल गए हो? का हो बतावा? अरे अब कुछ नहीं, बस ऐसे जब से तोहका देखे समझ लिया कि रात की हम सोइ नहीं पाए। सही कहा था, झूठे कहा था? एकदम सही। देख ले हमरे करेजा पे हाथ, देख ले दिल पे हाथ रख के। एकदम समझ ले तोहरे नाम से ऐसे धक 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 करता है, लेकिन तू आपन नामो नहीं बताओ। नाम का करबा, जान के लिखुबा का? अरे लिखाओ ना, कम से कम जानकारी तो होए चाहिए का नाम है। अरे छोड़ा, बताइ देबे बाद में। का नाम है, क्या बताया जाए? अरे बताइ देब कहती बाद में। बाद में कब बताऊ? अच्छा नंबर वही दे दे। तोका नंबर चाहत रहन ना, दा फोन नंबर देई हम। ऐसे नमो बताए दो। रात में फोन करब, हाँ? ठीक है। जागत रहो। कै बजे करी फिर? चाहे जय बजे करा तू। कैसे लागत है, हम बतावत ऐसे? एकदम अच्छा लागत है। समझ ले, एकदम हम पगला जी। अच्छा ठीक बा, हम चलत ही हैं। हाँ? कहाँ? घरे जात ही, वो कहाँ? कै बजे करब फोनवा? चाहे जय बजे करा तू। ये समझ ले, हाँ, तो मैं बीसों ना घे भाई। ठीक बा, हम जाते ना, जीजा आ जइहीं, देख ली फिर बहुत मरिहीं। अरे नहीं, नहीं, जीजा तोरे कानो कान खबर ही न चली। ठीक बा, फिर हम जाते हैं। हाँ, चला हम फोन करब फिर, हाँ? ठीक है। बाय। लाइए। हेलो, कहाँ हो? अच्छा ठीक बा, हम कहत ही ना, आवा इहाँ बगिया में, तोसे मिले के बा। हाँ ठीक बा, जल्दी आवा। तो तू बैठी है, बतावत। फोन करूँ, हम दौड़त दौड़त गिर पड़े। अरे तो कैसे आवे चाहिए भैंसियन के लोटत की? ये रहाई से नहीं भाई करेजा, हम कहे फोन आया, चली पहले मिली। अच्छा ठीक है, बोला। वो बतावा, खाली रहू का? अरे यार, हम खाली रही हरदम। देखो, कितना प्यार करी तोसे, गिर गए। ये तो देखात है। तो ऐसे चुप चुप कई दिन मिलब हम तो। अबे कल है तो नंबर तो कदी है, ठीक? अरे तू कल नंबर दू, हमसे बर्दाश्त नहीं होता, ऐसा करे। प्लान बनावा, चली भाग चली हम तो। सुना पहले, सब्र का फल मीठा होता है। अरे हमका मीठा नहीं खाए का, हमका जरता ही खाए का है। जर जाबा, जरता ही खाबा तो। नहीं, नहीं, हम जरब मंजूर कर लिए। तू चला हमरे साथे भाग चला, अब हमसे रहाई नहीं होती है। देखा। कहा तो 2-4-10 बीघा खेत तोहरे नाम तुरंते एग्रीमेंट कर दी। नहीं, जब हम कहब तब करे। और अबहीं चला बोला, हम ना कहूँ जानता है। हमार करेजा ना हो, चला रहाई नहीं होती है हमसे। अरे यार, कुछ दिन रहा तब ओकरे बाद बतावा रही हम तोका ना। अरे चला ना, हम लोटम डूब के मर जाबे। अरे मरा जिन तू, तू मर जाबे त कैसे हम रहबे? अरे अब का बताई, हमसे रहाई से नहीं होती है। अच्छा रोवा जिन। नहीं, हम रोवत नहीं है। तब? बतावत है। ऐसे चुप्पे चुप्पे मिलत रहब, कौनो देख लेंगे, ले देंगे, तोरे जीजा से पता लाग कि दिनेश गए, धर्मेश गए। अबहीं राती के हम फोन करके तो क्लियर बता दे, चले के नहीं चले के, ठीक है? इतना हलबुला जिन। चला ठीक है, बताओ कैसे लागत है हम? तो एकदम अच्छा लागत है यार। बस एकदम समझ ले हम यही बात से तो खुश है। तो रतिया में फोनवा करबू? हाँ, करब। अब हमका बार बार जतावे के न पड़ी कि हम तोसे कितना प्यार करी थी। तू देख लू, हम हाथ गोड़ तोड़ लीन तोसे मिले खातिर। ओ विकास, अब देख गए कमलेशवा के सढ़ुआइन का तू लट्टू कइ लेहा। ए बारी जब पहिल बार घरे दुआरे ना, तो हमका ऐसे तब लग नाहीं पीटे रहा बचई। अब हम बताउब कमलेशवा से, काहे घबरात हा? हम तुहू पिटवाउबे। चला। तो रात में फोन करू। हाँ, ठीक बा, करब। हमरे लगे फोन करू ना, पूरा एकदम प्लान बनाए लू कि अगले दिन भागे के है। ए बरे कि अब हमसे रहाई नहीं होती है, समझ ले कि हम रह न पाउब तोरे बिना। ठीक बा, हम फोन करके बता देब तोका। ठीक है। ठीक। एकदम वो बतावा कैसे लागत है? एकदम तू अच्छा लागत है, कई बार बताई। चला है अब यहाँ से। चली। अच्छा, चलते हैं। बाय। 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 चलो, बाय। जय राम भैया कमलेश। जय राम, जय राम। बैठा, बैठा, बैठा। और? और सब ठीक है। काहे बहुत हाँफत हा? अरे दौड़त दौड़त आवत है। और सब ठीक है, कुछ नहीं ठीक है। और सब ठीक है, कुछ नहीं ठीक है, के मतलब का हुआ? हमार ठीक है, तोहार नहीं ठीक है। हमार का ना यार, हम तो भला चंगा ही यार। कैसे बताई यार भैया? हाँ। अब यार हमका मारा ना तो हम बताई भाई। अरे कौन ऐसे बात किया? हाँ? हाँ। तोरे खियाँ सढ़ुआइन तो है आए बा का? हाँ, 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 तो है, का भा? बस, बस, उ जो विकसवा है नहीं? हाँ, हाँ, हाँ। विकसवा यार, तोरे सढ़ुआइनी के पाछे पड़ा, ओकर लट्टू कइ लेहे है यार। हमें सढ़ुआइनिया के? हाँ, कई चक्कर हम देखे यार, ओकर मिलत जुलत रहा ना, ओनहन दोनों प्लान बनावत रहे, पता नहीं का जनी का यार, बहुत बाय, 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 बाय ऐसा करत रहे। देखा यार, अब हमार खोपड़ी हो गया है खराब। फिर यार, यही सब बताओ ना रे। हम कह देंगे, हमार खोपड़ी हो गया है खराब। अरे, तो हमका जिन मारा भाई। विकसवा के मारा था एक लाठी, लाठी। हाँ, ओका मारा। हाँ। हमसे रहाई नहीं भाई यार। हाँ। ऐसे हमार करेजा जरे लग, हमके बताओ, कमलेश भैया साथे यार, नाइंसाफी होता है यार। कहाँ मिले? विकसवा कहाँ मिली? हम वही ठाई देखे रहे यार भैया, फिर हम मारत सारे को कहम। चला हेर ले। हाँ, हेरत तो हैं। हाँ, एक बार हम भागत भागत चला आए हुआ भैया हो। तो कहाँ मिले उ? वही बगिवा में रहा ना, फिर बगिवा सब कहाँ गया है, अब कहाँ नहीं। सढ़ुआइनियो हमार नहीं देखात, यहाँ घर बंद करके का जनी कहाँ चली अरे गया? तो हम दुनहु हुए बतलात रहे। अच्छा, अच्छा। हाँ, दुनहु आपस में गोलमाल करत रहे, पता नहीं आँखी लौका लौका, चौका चौका है। कहाँ गए रे? का जीजा? कहाँ गए रहे? एमु आ, एमु आ। कहाँ गए रहे तो? और बैठू मुँह। गए रहे खेते में घूमे। का हो? ये तो कहा कि यहाँ खेते में घूमे गए रहे। ए भैया, यही सब बतावत ना है रे, जौन हमारे आँखी देखे तौने बताए भाई। ये बताओ, हाँ जीजा। विकसवा से प्यार करत है? का जीजा, कौन बात तू करता? हम खेते में गए रहे घूमे की हुआ, देखा झूठे हम तोहका लतियाई कि इनका लतियाई? तू ही नहीं लतियाई द। ए भाई, आज का जमाना का एकदम साला खराब है। हम तो सही बताओ, देखे कि नहीं? अरे अखिया हमार देखे भैया, अखिया देखे तबे दौड़त दौड़त चला आए। तो सही बताओ। अब का बताई, कानवा सुने। झूठ बोलता है, हम खेते में गए रहे घूमे। अब हम का बताई यार कमलेश भैया, तोका हमरे ऊपर विश्वास नहीं है भाई। अगर ये बात झूठ निकल गए, जानता है, तो तुहिन का हम मारब। यार भैया कमलेश, अब का बताई यार, जमाना यार इतना खराब हो गया है। हाँ। अब यार गांव देश के नाते हम जवन देखे तवन तोका बताए दिहिन। ई तो कहत यह यार झूठ ही आता है। ए भाई, ई से तू जब पूछा का हाल चाल यह है, हाँ। तो हम कहे कि हमार ठीक है, तोहार नहीं ठीक है। हाँ। भाई कुछ देखे तब कहे। हाँ। हाँ? हाँ। अब नाही सढ़ुआइन से पूछ ले अपने, आऊ का बताई? अच्छा तो वही यार, तो कहत यह नहीं झूठ है। अरे तो हमका बीच में जिन लाना है भाई, अखियो फोड़ देब तोहार हम। देखा भाई, हाँ। केहू कही कि ई काम हम करे बाटे, केहू कही तो ना ना। हाँ, ई बात तो सही के है। तो का जीजा, तू एकरे बाते में आवत है? अब यार, हम दोनों जने हमका धर्म संकट में डाल दिया है। अच्छा, विकसवा बोलाई? हाँ, विकसवा बोलावा। फोन लगावा। भैया बोलावत है। अगर अगर बात झूठ निकल गई। हेलो, हाँ विकास, कहाँ बाट्या हो? अरे हुआँ बबुरहिया में का करता है? अरे तई के आवा यार, यही कहतिया यार, हम तोसे तई मिला चाहत है यार। ई कमलेश के दुआरवा बैठा है यार, कुछ यार प्रोग्राम बनता है यार। आवा, आवा जल्दी। हाँ राजा, अब मजा आई, यही बहाना मिल लेब ओहू से। पहले देखी था का लाइन उसरित नहीं लगाए है, एक आदत हुआ है खराब, कुछ न कुछ तो गड़बड़ करे होई। हमका पता है, यह चापलूस इंगे तिंगे लगाए होई फिर। माहौल तो ठीक दिखाता है, ना हो चलित बताइए। तो यार, अबे विकसवा आए नहीं यार। अब देखा, तोहरे आगे फोन करे भैया, आवत होई, आवत होई। आए का? आवत होई, आवत होई। या आई गवा। कब भैया, काहे बुलाया? अच्छा, ये कहो विकास। हाँ भैया, बोला। ये बतावा, तू हमरे सड़ुआइन से चक्कर चलाया है? कौन हाँ कहत रहन? ये कहत रहन। ए, तो चुपचाप बैठा है, तो कुछ बोलबे नहीं बे। का कहा था? सही भैया, पूछबे पहले, पूछा, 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 पूछा पहले भैया, ई तो यार हम लिया दे है। बतावा। कहाँ देखा भैया तू? वही बबुरहिया में। कहो, ई कहाँ देखे थे? देखा भैया कमलेश, इन्हें दोनों फुसु फुसु करता तोरे सामने। हम तो का देखत है? नहीं हो कमलेश भैया, ऐसी कौनो बात नहीं है। ऐसा ना है, आटा झूठ बोलता है ई। तू हमका देखत हा, इनका दूसरे के देखत नहीं है, का फुसु फुसु करत है। इनका नहीं देखता। देखा तू ज्यादा मेरे जीजा चढ़ावा बढ़ावा जिन कर, समझे कि नहीं? शांत रहा, शांत रहा, हम बतावत ही सब वहीं। अच्छा, ये बताओ तो सही बताओ, तो ऐसी प्यार करत कि नहीं? देखा भैया, कहूँ न कहूँ तो बियाह करबे करबे। हाँ, तो कहूँ न कहूँ शादी होबे करी। एकरे का बा या कमलेश भैया? अरे चुप रहो पहले। बैठ। हाँ, ई बतावा, का कहत रहा? अरे हम कहत ही कहूँ न कहूँ तो बियाहवा करबे करबे। हाँ, कहूँ न कहूँ तो करा भाई। का भैया कमलेश? हाँ। कहूँ एक गाँव में बियाह होत, गाँव गाँव में। चुप रह, बैठ। एका बैठाए रहा तो का करे, ई गोपाला मेघा स्टार रसे ऐसे उछल जात है। अच्छा, हाँ, तू अपन बतावा, का कहत रहा? फिर से बतावा। अरे हम तो कहत ही कहूँ न कहूँ बियाहवा करबे करबे। कहूँ न कहूँ तो बियाहवा करबे। का यार भैया कमलेश? हाँ। हम कहत है यार, गौना में तू काहे बरे बियाहवा करता, तई चार फरक दे। बैठ, बैठ के रहाइत नहीं होता है एकरे। भैया हो। का बोला जाई, पकड़ा गया है। हम कहत ही। हाँ। एनहू राजी हैं, हमहू राजी ही। अरे यार भैया कमलेश। आया दर पे, अबे कहा था कि हम फिर उठाई। नहीं, नहीं, अबे कहा था कि जौन है, हम प्रेमे नहीं करी, अब कहा था, यह चाहत करे, चाहत काय का? हाँ? मतलब तो सही कहत रहे। का यार भैया कमलेश? हाँ। या तो का यार गौना में रिश्तवा तो का ठीक है, चाहे परखते एक जो दूर नहीं ठीक है, हमारा घर दूर है। सुना, ये हम मानब ओनब ना। हाँ, बिल्कुल बियाह ना माने, बिल्कुल बियाह ना माने। ई काहे बीच में बार बार, अब है पीटे में देबे का, एका समझा लिया। जाना? हाँ। गाँव में बियाह करब ठीक नहीं होते। काहे भैया, का कमी है हमरे अंदर? नहीं, नहीं। कौनो कमी नहीं। फिर उठाई। अरे, का बोले दिया? बतावा, हमरे अंदर का कमी है? गाँव में बियाह ठीक है नहीं होत हो। और का? तई के एका दू चार कोस के दूर एका बियाह हो, जैसे हमार घर है दू चार कोस के दूर, हमरे यहाँ 10 बीघा खेतो है भैया। हाँ। समझा? हाँ। और दुई गाड़ी है तीन चक्का वाली। तू का चाहत है? अरे हम ये चाहत है यार, गौना में यार बियाहवा करे, तू कहा इज्जतिया का रह गई यार? तू बैठ गया ना है, वहीं तोका हम पीटिन देब। बार बार ई गोपाला में गए, तू नहीं, फिर ई सही कहत है, सही कहत है, गाँव में बियाह करे इज्जत न होए। ये यार भैया, ऐसी पूछा अच्छा, करे का बा? बैठा रहो, बैठा रहो। गाँव में बियाह करे इज्जत नहीं है। हाँ। भाग जाई तो इज्जत बनी रही तोहार, ये चाहता है? हाँ, यो बात सही ऐसी पूछा ही, एका खवाए पाई एका? का बा एकरे? खवाए ले दे का? का नहीं है हमरे? कवन गु सहूर है एकरे? गाँव तो हम शादी न करब। तो का एकरे साथे करबे? इहो के साथे न करब हम। अरे यार भैया कमलेश, हाँ। पहले ही सोचा एकरे का भूजी भांग नहीं, नहीं बारात लेके आए पाई, एकरे खाए का समझ लो ठिकाना नहीं आए। अगर हमसे करबे माल उतनी दूर है, हाँ। अब यार साहब के साथ यार बारात लेके आओ, इतना यार हाथी घोड़ा लेके आओ, पूछा नहीं। ई कुल मिला के ही चक्कर में हवे है। से करब नहीं, नहीं से करब हम। समझे? ए भाई, भाई, जतिया रखा चाहत है भाई। हमार सड़ुआइन या चाहे जहाँ हमार जी चाहे हुआँ लगे। का चाहता है, लग भाग जाई? ये का? ई सड़ुआइनिया तोहरे। मार देब गोली तोका हम, अगर ले जाबे तो। ते कैसे लेके भाग जाबे? अबे हम नाहीं है का बे? हमरे 10 बीघा खेत है और एक गाड़ी मोटर है। खेती करवाई। कहाँ का लेके भाग जाबे? खेती करवाई, बतावा, इतनी गोर सड़ुआइन करिया हो जाई वही खेते में, इतनी गोर सड़ुआइन। मार देब गोली। अरे यार भैया कमलेश, तोरे सड़ुआइन रानी के नहीं रखा। अब ज्यादा दिन वाला दबा दे, डोकरी। अरे शांत रहो, नहीं दबा दी, बहुत ढीठ है। बैठ, बैठ। अरे पाछे दिया जला रहा भैया, हमेशा करे हम। अच्छा। कस विकास भैया। का बा भैया? का सुना थे तोरे बारे में? का बा? अरे यार, तोहार ज्वाइनिंग लेटर आया है। इलाहाबाद पहले पेपर ऊपर दे रहा, पढ़ाई लिखाई करत रहा। हाँ, हाँ, हाँ भैया। भाई, तोका नौकरी मिल गई है यार। अरे, हमको लगत है मास्टर वाली परीक्षा फाइनल हो गई। मिल गई। हाँ भैया। कमलेश भैया। हाँ। अब हम बियाह न करब भाई, नौकरी मिल गई है भैया। भाई, भाई, हाथ जोड़ ले। देखा भैया कमलेश, भाई। ऐसने प्यार करत हैं दोनों जने। हाथ जोड़ ले भाई, बियाहवा कर लिया, जाने? होई गया, अब करावा हुई थे। ऐसे प्यार करत हैं दोनों जने। तो चाहत है इनका? नहीं ना, उ तो चाहबे करी। हाँ। उ तो चाहते नहीं है, नहीं तू यही लंगुरवा से कराए। नहीं, हम ऐसे ना कराऊ, तुहीं से कराऊ। देखिए भैया कमलेश, आज काम बन गया, तो सड़ुआइनी छोड़ के रफू चक्का। अब बताओ, एकरी इज्जत का का होय? हाँ, सही है, इनके नौकरी लाग गए है तो ये भागत है। अब ये देख लिया। अब तक जो है, हाँ। बियाह करे का? बियाह करे का? तो बियाह करे के पड़ी। अगर बियाह न करबे ना, तो हम मानहानि के मुकदमा दायर कर देब तोरे ऊपर। हाँ, बिल्कुल। देखा, ई तो हम खाली वैसे कहत रहे, बियाहवा त हम तबो करित और अबे करबे। नौकरी मिल गया, देखे, मतलब ई नहीं कि हम सातवें आसमान पे चला जाई। हाँ। हम प्यार करे रहे हैं। अच्छा, अच्छा। दोपहरिया हम खेते में जात रहे, पछुआवत रहे हैं। हाँ। समझे भैया कमलेश? हाँ। हम इनके यार डांटत रहा, तबलक नहीं बजावत रहा हम इनका ना। अरे हम का जानी यार, हम तो अब तोहार इतने में भलाई है, तू यहाँ से निकला तो फिर बजाउब हम। जानता है कमलेश भैया? हाँ। ये इतना बड़ा पिचाली है ये। हाँ। अरे राम रे, अरे राम का कहे थे? इन्हाने यार तबलक नहीं यार, तब अहिने यार बजाए तो रहे भाई। अरे फलाने बोकरी, तोहरे सरसोई में पड़ी है। हाँ। ये झूठ बोल के लिया क्या ही? अरे यार, बोकरी है नहीं। अरे यार, कमलेश भैया लड़कवा से पूछे ना, तो उ लड़कवा कहा कमलेश भैया के आटे बोकरी, वो आटे इनसे गए बतावे लगे यार। बोकरी है नहीं। तोहरे बोकरी नहीं है? नहीं। और तू वो समय मिला होता तो मारो खाता, शुक्र है सड़ुआइन मिल गए। हाँ। चला, भगवान जौन करे ना अच्छा करे। हम यार जहाँ जहाँ यार नेकी करी धुआं जाता। अरे मारे ना, मार। अरे, मार, मार। अरे राम रे। अरे राम रे। अरे काहे बरे यार, तबही तबलक नहीं मारत हमका भाई। ए भाई। मारत तो का? ए भाई, तीनों जने मिल के तबलक नहीं पीट तो देहा हमका भाई। जवन की। अरे यार भैया, तोहार इज्जत पानी रखे खातिर हम आ रहे भाई। अरे बोकरिया कहाँ? अरे यार भैया, बोकरी ना बाटे यार। कहाँ है? तू कहाँ बाटे पड़ा रहा बोकरी के? अब तू जा भाग नहीं यहाँ से। अरे जात है भैया, जब जात जाता बा। अरे यार, ए भैया, जा दे भाई। भाग यहाँ से। जा दे भाई। जा, जा, जा। भाग, भाग। चली हम। हाँ, चला फिर तैयारी करा शादी उदी के। चला भैया यार, लड्डू उड्डू खियावा। पूरा भंडारा का एकदम समझ ले, हलवाई को कही, हाँ, तो चारों कैसी कह दी। चला, ठीक है। नौकरी लगी है, हल्के में लेता। अरे, था, मैं बताए, चला। चला भैया, चला, चला।